ले जाओ मीठा मीठा लाल लाल तरबूज, खूब खाओ मस्त रहो। हम लेकर आ गए हैं आपके शहर में सबसे सस्ता तरबूज देने। ले जाओ, किस बात की देरी है, हम आपके घर के पास में हैं। आओ आओ, ले जाओ भइया बहिनी। का बताई भइया बहिनी लोगन, देखो केतना चिल्लाए डालत बाटेन। एको मेहररुए मर्दे बहरे निकलते नाहीं बाटिन, एको लड़िके नाहीं देखात बाटे दादा। अब हम काव करी, ई हाल है भइया बहिनी लोगन। हम दुआरे दुआरे लइके टहरत बाटेन, तब्बो मेहररुए लड़िके सब भाव खात हैं, ई नाहीं कि लइ लिए हमार बिकाए जाए। ले जाओ गेहूं बराबर तरबूज, आओ आओ ले जाओ गेहूं बराबर तरबूज। पैसा ना हो तो गेहूं से ले जाओ, गेहूं ना हो तो दीदी बहिनी से उधार ले लो। ज्यादा नहीं, 20 रुपया किलो है तरबूज। ले जाओ भइया बहिनी लोगन, ले जाओ। केहू देखत तो नाही बाय। ए बहिनी लोगन, का करी, बूढ़ा के डरिया न सबसे भारी बाय। बूढ़ा जो देख लीहे दीदी बहिनी लोगन कि मोटका हमार गेहूं बेच बेच तरबूज खरीदत खात बाटिन ना, तो जियब दुश्वार कइ दीहे, जियब हराम कइ दीहे, राम दे। कहूँ हमार दू ठू देवराना जेठाना ना देखि जाए। कोनो मिली तो भई नाही लौकत बाटिन। ला हम खरीद लेई और लइके चल के बढ़िया से खाब अकेले चुप्पे चुप्पे। हो देखो, खूब लाल बाटे, एकदम पाक लौकत बाय, देखे एकदम लार टपकत बाय। मन करत बा दुई चार दाईं तरबुजवा पे जिभिया रगड़ देई, खरीदवे के पहिलवे। बहुत लालच लागत बा देखे के बाद। आओ माता जी, आओ लइ लियो। ई तरबुजवा देखो केतना बढ़िया बा, एकदम से मीठ मीठ है तरबुजवा, खाबू तो ओठ बाजी लसर लसर। हे भइया, देखा तरबूज के मारे हम केतना डेहरी में से निकाल के गेहूं चोराई के लइके आवत बाटेन। बहुत ताय मून के बूढ़ा रखे रहिन हमार। चुप्पे चुप्पे तो हमें जल्दी से दइके हटाए दियो हियां से। और जान लियो मिठऊ नाही रहे ना, तो तुहका पानी पी पी गरियाइब रोजे, फिर अपने गली मोहल्ले में देखाई न पड़े दियब तुहें। पहिले चीख लियो तरबुजवा, ओकरे बादे में लिहू, देख लियो केतना मिठऊ है। का बताई बहिनी लोगन, तरबूज वाले के आवाज सुनते हम घरा में से झटपट निकर गएन हैं। हाँ, नाही तो बड़की दीदी, झिनका, बूढ़ा जो देख लेतिन ना, तो जान लियो बाधा डाल देतिन तरबुजो खाए मा। कहियो काल कई नाही बूढ़ा कहतिन, खवाई देई, सीजनी चीज बाय। खायू पिए मा बहिनी दुश्वार बूढ़ा किहे रहत, खाए पिए मा एकदम नरक मचाए रहत हैं। ई नाही कहतिन कि बढ़िया से खाए पिए देई पतोहियन का। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, ई तो बड़की दीदी पहिलवे गेहुआ डेहरिया में से निकाल के लइके पहुंची बाटिन दादा। तब्बे हम सोची कि हियां गेहुआ कैसे गिरा बाटे। का हो बड़की दीदी, ई का करत हयू? अही रे बप्पा रे बप्पा, अब देख लई गईन जुल्फैया। अब्बे तुरंते बुढ़िया कई के आग लगाई बहिनी, देख के बरी जरी गए होइहें कि हम तरबूज खरीदत बाटेन दादा। अब्बे झगड़ा लगाई देई हमरे दूनो सास पतुआ मा, मार करवाई देई ई ललकी। जा भतार काटी नहीं के, झूठे डरवाए दिहे हयू। अब्बे बीपी ऊपी हमार बढ़ गए होत कि नाही, भतार काटी नहीं के। मने कहे होती बड़की दीदी, जोन तू करत बाटी, वह हमू करे आए हैं। चलो अच्छा छोड़ो बड़की दीदी, जोन भय तोन भय, दूनो जनी तरबूज लइ लीन जाए, अपने घर मा भागी चलो, नाही तो जान लियो जो बूढ़ा और झिनका देख लिहे ना तो खटिया खड़ा कइ दीहे। आगे पीछे ताक लेई बहिनी, नाही तो बड़की दीदी पिछुए से लुक से निकर के जेरा धक से करवाए दीहे। हमें एकदम से डर लाग जात है, जेतना डर बुढ़ंचो से नाही, ओसे ज्यादा डर बड़की दीदी से लागत है। कहो बड़की दीदी, पिछुआ से कैसे हमें धक्का लागत बाय, के हमें धक्का मारत बाय? दादा रे दादा, गिरे गिरे से हम बच गएन। जरे जाए बहिनी, आगे पीछे ताके के चक्कर में जाए के हम दिवलिया से टकराई गएन, बड़ा तेज से चोटाई गएन दादा। अही हो मोरे बप्पा रे बप्पा, ई ललका दीदी बड़की दीदी हमसे आगाही मार लई गईन दादा। जाओ झिनका, तुहिन बाटियो दादा, जेरा हमार धुकुर धुकुर करवाए दिहू है। ई तोहर कौन आदत बाय? सब चलत है अगवा, तू चलत है पिछवा। हे ललका झिनका, आपस में बवाल ना करो दादा सब जनी। अरे आए बाटू तरबूज लिए तो सब जनी चुप्पे से लइके निकल लियो, नाही तो कहूँ जब बूढ़ा आए जइहे ना तो तोहरे लोग का चोटिया पकड़ के यहीं पटक दीहे, तो तरबूज खात रही जाबू। बहुत देर से भइया लोग यही घामे घामे में घूमत बाटेन। चलो कम से कम तीन ग्राहक तो आइ गइन दादा, अब हमार अच्छी खासी कमाई होइ जाए। हे भइया, तरबूज देबो कि ख्याल में खोवा रहबो? पता नहीं केकरे ख्याल में खोवा बाटे। हे भइया, तनी मीठ देख के दिहो, हाँ, नाही तो कौन पता धोखा दे के चला जाओ, मीठ ना रहे दादा। हम वैसन दुकानदार नाही हन बहन जी लोग, पहिले चीख लियो हमार तरबुजवा, फिर ओकरे बादे लिहू, देख लियो केतना मीठ बाय। ए बड़की दीदी, देखे में एतना लाल गुलाल लागत बाय, केतना नीक लागत बाय, तो हमार बड़की दीदी खाए में केतना नीक लागे दादा। ए बड़की दीदी, अब ले लिहू तो का खड़ी बाटियो, हट्टू नहीं अगवा से, हमरो लोग का ले लिए दियो। हटा तहन रे भतार काटी, बिना कटुआए पिटुआए कैसे खाए लेबे? घर में जानत है हंसिया पहसुल चोखार नहीं बाटे। हे भइया, सबका दइ दिया थे, सब चाभे लागत है, हमें काहे नहीं देते हो? हमहू का जल्दी से निकाल के दियो। जल्दी से भइया ओका दियो, ओकर पेट फूले लाग, पेट ढीला फाटे। दे रहा हूँ, दे रहा हूँ, बारी बारी सबको दूंगा। हाँ, देने के लिए ही आया हूँ मैं। तरबूजा देकर ही जाऊंगा, लेकर नहीं जाऊंगा, बेचने ही आया हूँ। रुक जाओ मैडम लोग, बहन जी, रुक जाओ, दे रहा हूँ। हे भइया, अइसने आइके हमरे सबके घरा तरबुजवा दई जावा करो। ठीक है बहन जी, जब इधर आऊंगा तब तरबूजा आप सभी के घर पे लेके आऊंगा। हे भइया, तोहार तरबुजवा सही में बड़ा मीठ बा दादा, तनी और दे देतो चीखे खातिर। जाओ बड़की दीदी, एकदम से ललचही हयू तू दादा, हमरे लोग के बेइज्जती करवावत बाटियो, मने हाथे में तरबूजा लइके मांगत बाटियो। चुप रहो भतार काटी लोगन, मंगनी मांग के खात बाटेन, कोनो तोहरे लोग के भतारे के कमाई में से नाही, जौन तोहरे लोगन का मिर्ची लागे लागत बाटे। ई का हम अपने अखिया से देखत बाटेन? कहूँ हम जगते में सपना तो नाही खड़े खड़े देखत बाटेन? अइसन हमार पतुआ निकल जइहें दादा, हमें मालूम नाही रहा। यही के नाते हमार दीदी बहिनी लोग, हम सारा गेहूं डेहरी में धई के ताय मुन दिहे रहेन। इन्हने कहाँ से नगिनिया गेहुआ पाई गईन? हाय रे दादा रे दादा, अइसने तरबूज खवाई करिहें तो सारा गेहूं एक महीना में पूरा गाला तरबूज खाए खाए के खतम कई दीहें। कहो बड़की दीदी, गेहुआ निकार के बहुत बढ़िया से डेहरिया ताय मुन दिहे रहिउ, पता नाही चलत रहा। तोहरे सब भतार काटो कोनो कम नाही बाटिउ, तोहरे सब जनी अइसन गेहुआ निकार के डेहरिया का अइसे ताय मुंदे बाटिउ कि पता नाही चलत बाय। अरे हमार बड़की दीदी, ये बुढ़ंचो कहाँ से फाट पड़िन दादा? तरबूज लीन गे, लागत बाय ओहो खाए के नसीब में नाही होई। जब नसीब में नाही लिखा बाय तब कहाँ से मिले? रुक तरबूज वाले, तोहरे माई मौसी नानी के गौन लइके आवे, अपने नानी नाना अपने मौसी मौसा पे, तोहे हैजा काटू भवानी माई उठाई के लइके जाए तो उच्छिन होई जाओ। आए बाटे तरबूज बेचे कि दिन दहाड़े लूटे आए बाटे? तोहे भगवती माई लूट के उठाई के लइके चली जाए। बहकाए बहकाए हमरे तीनों पतोहियन का इतना कुले गेहूं लइके ये एक एक ठो तरबूज पकड़ाए के बहकाए दिहे बाटे। अरे नास काटू। यही के मारे कहत रहन भइया तनी जल्दी से दे दियो, हम लइके चली जाई, लेकिन नाही, तुहे हंसी मजाक करे का रहा। लियो हंसी मजाक करो, अब बूढ़ा से हंसी मजाक करो। का बताई, हमें थोड़े न पता रहा कि तोहरे लोग के सास अइसन बाटिन दादा। गयो कि नाही? नाही, तब्बे उठाए के ठेला पलटत बाटेन। हाँ, नदिया के गाड़ू नहीं के। और वहारियन का ताकत बाटे हमरे तीनों पतोहियन का, का टुकुर टुकुर निहारत बाटे हो? कहो भतार काटो नगिनिया लोगन, घरा से बहरवा निकरत हई तो ई नाही होत कि ला घूंघट निकाल लेई, चाहे जोने मर्दन का टुकुर टुकुर निहार के देखबू। एक एक महीना के गेहूं बेची हुए भतार काटी लोग, अब एक एक महीना खाना नाही मिले। ये तरबूज खाए खाए के रहबू, ये तरबूज खाए के जीबू। ए अम्मा, इतना गुस्सा करब ठीक बात नाही है। लियो तनी तुहू चीख चाख लियो, सीजनी चीज बा, तरबूजा खरबूजा खाए लियो, और नाही तो मरी जाबू ना तो जू तड़पते चला जाई। हमें जनतियो नाही माई लोगन, ज्यादा चिल्लई हमरे लगे करबू ना तो उठाए उठाए पटकब ना, मुड़वा उड़वा फूटी फाटी जाई। हाँ नाही तो भतार काटो लोगन, हमरे डेहरी का खोल खोल कर इतना कुले गेहूं लाए के बेच बेच तरबूज खात बाटियो। हमार करेजा निकरत बा, मन कहत बा कि अब तोहरे सबका काव हम बताई, पड़ जात है पतुआ सतुआ, अपने मन के हुर लियो। हे अम्मा, बड़ा मन कहत रहा तब्बे ले लिहन, नाही तो नाही लिहे होतेन हमार अम्मा। बस एक दिन हमार अम्मा माफ कई दियो, गलती होई गे, अब दोबारा नाही गेहूं लइके बेचब। आओ आओ, लई जाओ मीठा मीठा तरबूज, गेहूं बराबर तरबूज। जवान लई जाओ, सयान लई जाओ, लड़िके लई जाओ, बच्चे लई जाओ। आओ आओ, सभे लोग लइके जाओ, बूढ़ खाओ, जवान बनो। का रे हैजा काटू, अबहीं तोहरे नाही सुनात बा हम का कहित बाटेन, हियां से जाए का कहित बाटेन, यही में इज्जतिया बाय तोहार जौन बनी जाई, नाही तो बिगड़ जाए तोहार इज्जतिया। हे हमार अम्मा, दुकानदार के एमा कोनो गलती नाही बाय, देखत ही केतना नीक बाटे, हमरे सब गेहूं निकाल के लाई के बेचन, गलती तो हमरे लोग के बाय। चलो तोहरे सबके ई पहली और आखिरी गलती बाय, माफ करत बाटेन, फिर दोबारा जो देखेन न तोहरे लोग का तब हम बताइब। हे हमार अम्मा, कोनो गलती होइबे न करी कहियो, हमरे सब तरबूज बिना खाए रह जाब, लेकिन चोरी कइके गेहूं बेच के नाही लियब तरबूज। गेहूं आपन ले लेके तरबूज दे दियो ओहका, तरबूज हमरे घर में नाही आई, हम जाब बाजारी से बढ़िया तरबूज खरीद के लेके आइब। ओ बूढ़ा माता, बिका हुआ माल वापस नहीं होता है, बिका हुआ सामान वापस नहीं होगा। ए मोटकी ललकी झिनकी, बिका हुआ माल वापिस करे के जरूरत नाही बाय। तोरे सब उठाओ आपन तसला और गेहूं अपने मूड़े पर धरो और तरबूजो लइके चलो, कुल मिली हियां से। ठीक बाय हमार अम्मा, जैसे तोहार आज्ञा, जैसे कहबू वैसन करब। ए ललकी झिनकी, अम्मा जब कहत बाटिन तो गेहूं ले लेके चलो हियां से, तरबूजो ले लियो। ऐसा मत करिए मैडम लोग, हमारे घर पे हमारे बच्चों को कुछ खाने पीने के लिए नहीं है। आप सब खरीदी हो तो बहुत मन में आशा जागा है कि आज लेकर चलेंगे, अपने बच्चों को खिलाएंगे पिलाएंगे। ऐसा मत करिए मैडम लोग, मत ले जाइए गेहूं। अच्छा मोटका ललका झिनका, जाए दियो, जाए दियो ओका लइके। आज समझ लियो गरीबे का दान कई दिहे बाटेन। अब चलो सब जनी, हाँ, अब ई गलती दोबारा न किहू। चलो कान पकड़ के माफी मांगो। तोहार अम्मा इतना बड़ा दिल बा, इतना बड़ा जीव बा, इतना बड़ा करेजा बा, हम जानत नाही रहेन हमार अम्मा। हे हमार अम्मा, कान पकड़ के माफी मांगत बाटेन, आज के बाद ऐसन गलती नाही दोबारा होई। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।